हमार बुढ़ऊ ने गयल हन पंचायत करे, तू हमसे मिले ला हट। अरे! हे भगवान, अब का जमाना, अब का बिटिया पतोह, अब का खेती बारी, जितना सामान मसाला सब रेडीमेड हो जात। बतावा, जाड़ा के महीने में हम कांपत ही, एक हमें कुछ ओढ़े के चदरा सदरा, कमरा समरा ना ने। अरे हमरे बाबू ओबू रहत रहा पहले, बाबा ओबा, उ सब जवन बाटे के कौरा बार के बैठे। अब कौरा बारे पे सब अब के पतोह बिटिया बाटे, उन्हें नीक ना लागत बा। बतावा, हे कपारे घाम आइए बा। अब आई दतुइन का सही बतावा। खाना न पीना पूछे वाला नाहीं। अब के जितना पतोह आवत ही, सब फैशन महीन, फैशन महीन। भाई भतारे के जवन कुछ करही, उन्हें कुल करही। बुढ़िया बुढ़वा के मतलब कुछ नाहीं बे। हाय रे जमाना, हाय रे तब के लोग। पहले एक एक खाना बनत रहा, मिलत रहा, इतनी आजादी नाहीं रही। मान ला, अब ते मार तमाम गोहूँ होत, चाउर होत बाटे, कुल इतना महंग बिचात है। बतावा, प्रकृति के देन रही, पहले कम मान ला पैदा होत रही, लेकिन तब के मनसेधू एकदम खाए पी के तंदुरुस्त रहे, थोड़ा ही खाए तब तंदुरुस्त रहे। कोल्हू उठाए लेत रहेन। अब अब के जवन बाटेन कि का बताई राम, अब कुछ ना कह पावत है, समझ न। अब के पतोह पहले देखा, अरे फैशन में ऐसन आई मेहरिया, फैशन में ऐसन आई मेहरिया, ओ my dear बोलावेले, अपना त बैठल मजा उड़ावे, सासू से चूल्ह पोतवावेले। अरे सासू से चूल्ह पोतवावेले, सासू से चूल्ह पोतवावेली, अपना त बैठल मजा उड़ावे, सासू से चूल्ह पोतवावेली। हे भगवान, उ फैशन, उ जमाना। हमरे बुढ़िया ना पूछत हमें कि इतना दिन आग बाटे है, तू कांपत है, कुछ ओढ़ लेता। बतावा ससुर कवा, एक कमरा चादर ना मिले। ए बूढ़ा, बुढ़िया, हमार दूसर मेहरारू है, हमार उमर इतना एकर। चिल्लाला बुढ़ाई में, बोला? अरे चिल्लाने, दूसर मेहरारू हो तो सौतेला व्यवहार जिन करा, हमार बुढ़िया जवन रही वो और तो दूसर मेहरारू है तो हम तो नाहीं कहली कि हम दूसर है ला। तू अपने मुंह से का कहते कि दूसर हो, तीसर हो? ई पहले सोचा कि दूसरी वाली बात तोहार सामने आए बाटे, तू साल ओढ़े अहू, हम कैसे कांपत ही देखत अहू। कमात है, साल ले ला, तोरे रुपीवा रख के दहिया लग जाई, काहे साल ना लेत है? धई के पैसवा का करबा? इहे खेतिया गृहस्थी में कितना कमात ही, तू ना देखत अहू। खेतिया में कम पैसा ना है, बहुत पैसा है, बहुत तोरे पास रुपया है। तोहार मालूम है, ई मिर्चुकई वाला आदत है। सही कहत अहू, इन्हें कहबू कि सालिए दे दे, ओढ़ने जला। हाँ, जानू हमहू चीज चीज कापी तोरे साथे। कपारे पे दिन आइ के बहिन दतुइन करत बाटे, पूछू। का पूछी तोके? तू तो घूमत बा एक खेत ओ खेत, तो का तो पूछी? अरे अपने ध्यान दे अपने शरीर पे। अब के खेत शरीर भाड़ में जाए, अब के खेती उ बाटे, अगर खाद पानी ओमे तरह तरह के अगर कुल न नबू खाद पानी होता ना, हाँ। तो होए न। तो ना होई तो खरीद के खवाई। अब उहई खाए के देखा तहु रोगाए जात है। पहले के हमरे जमाना वाली बात रही, जैसे बाबू के जमाना वाली बात रही, तो लड़किया कुल घरे होत रहन, समझू? हाँ। लड़किया घरे होत रहन, सुई न दवाई, जौनी दिने लड़किया पैदा होए के रहा, उस दिने तक मेहरारू जाँता पीसे, धान कूटे, जाता हूँ तरह तरह के कुल उठा रहा। अब बाटे, अरे बहनी के ले चला जल्दी। तार माई हमसे ना करवौले रहनी का? तहार माई हमसे ना करवौले है? तहार माई तो 4 बजे भोरे में हम उठा दे, कहा जाता पीसा, तोरे घरे न लाइटिंग रहता का, सिवानी में जाए, आदमी मुंह ना देखा, ई कुल भुला गईला का हमके बदे? तो है ना, कहा आलू तहार माई गिन के दे, प्याज तहार माई गिन के दे, हम भुला थोड़ी गईले। अब उहा पतोहिया से करवा के देखावा तब जानी। अरे पगला, तोहे ना कहते, उहे कहते पहले कैसे रहे तो देखा हमके का सुनावत है तो? सुनावत है, पतोहिया के सुनावत है, पतोहिया जवन अपने बात है। दूसरी के नाम धर देला तो तू कहता काहे रहे पतोहिया से? आ दूसरी के नाम तो धरबई करब ए भैया, समझू? आपन आपन ना होई, दूसरी आँखी के पुतरी होली, नी भी सोच लेवल करा। हाँ, यह सही कहा। आँखी के पुतरी है, रह के चाही तोरे, लेकिन तू तो हमर सुख देख के जरत बा फुकौनो, मेहरारू संभारी ना सकत बाय, दूसर के मेहरारू झाँकत बाय। जरत ना, यही कहत है कि तब कौनो मर्ज ना रहा, वैसन अब ते देखत है खदिया पनिया से इतना कुल मर्ज होत, टीबी, कैंसर, तरह तरह के बीमारी होत है। कुछ होता ना बा। हाँ? कहत है, देखा तू बचल रहे। हम ते बचे, यही कितना दिन तक हम बचब, समझ में ना आवत है। अब कौनो बात होत ले जा बिट्टी के चेक करावा, ले गया दुल्हनिया चेक करावा, अस्पताल में जात है तो इहो जच्चा बच्चा कबो सुइयो ना लगल, कबो हम लेके गए रहला। तू तो करत है, तो है ना, है कहते परंपरा बतावत है। परंपरा हमके सुनावत है, का हमरे लइका होए के, हाँ? तो हमरे होए के बा। तब का कहत है यार? उहा जमाना के बात करत ही। रहे तो जमाना के बात हम सिखाओ पहले हमार माई फुलौरी, बरा और सालन कुल बनवाई, पकौड़ी बनवाई, और जौन बाटे है कि का करे कजनी का बताओ। कचौड़ी, बारा, गोइठा, हाँ, गोइठा, और गोइठा। कनिका कढ़ी, ई कुल कहत रिकवच, अब ई तो कुल कहा। आ चूल्हा पे बारा, लकड़ी ऊपर इस कहा, आपके जौन बाटे। कहिया गैस पे बनौले रहली, हम तो जाई पेड़े में से लकड़ी काट के लेके आई, इतना मोट मोट चैला लगा लगा के खाना बनाई, गोबर पाथ पाथ के खाना बनाई, हम भुला गइली ला का? अच्छा, हमके तो सिखावत है तू हम बाटा यही है। हाँ, तो तू के के सुनावत है ई यार? कहत है आपके पतोहिए जवन आवत है 9-10 बजे सोई के उठत है। पतोहियन की बुलावा, पतोहियन से कहा, तो हमसे का कहत है यार? रात भर जवन बाटे भतारे से बतलात है, लूडो खेलत है, रील बनवत है, नहीं पहले ई कुल ना रहा, समझू? तो तोसे बतियावा का? हाँ? कुछो नहीं। ए, अच्छा। पतोहिया के का बोलावत है यार? का करबा ओके बोला के? अरे चदरा सदरा होते का के साया फाया मंगा देते हो, मोल ही हम बहुत जला साया नहीं, तू मेहरारू के ब्लाउज पहिर ला ना, तोरे ना अटत होता। ब्लाउज कितना रोके राम, हमार बतिया तरह जहर लागत। बिल्कुल जहर लागत है। हाँ, जहर लागत। हम जवान ही बुढ़वा से शादी हमार माई वो कर देना, मर बाबा, किस्मत है नुनू। हाँ? Happy new. निहुर? Happy new year. अच्छा, जा अपने माई से कह हैप्पी निहुर। पापा से कहा, मम्मी से कहा? हाँ? हमसे कहबे? हाँ। हे? हाँ? हैप्पी निहुर। कैसन निहुर? ये कहे तो का हुआ? ए, मम्मी, हम कह दे, पापा का हैप्पी न्यू ईयर कहती हूँ। तो पापा के हैप्पी निहुर कहत है? नहीं, हैप्पी न्यू ईयर। निहुर का होला? निहुर का होला? हम पहली बार सुनत थी। ये अपने मम्मी के निहुरी रहे, हम आवत है। मम्मी हमारे लगवा में ना, हाँ? लगवा मम्मी है ना। अरे हम बड़की मम्मी, इधर कनवा फूट गला का रे, बोला बड़की मम्मी। अच्छा, हाँ। ठीक है, नया साल है ना? हाँ, नया साल। ए, नया साल है ना, मुँह बानर। मुँह बानर? हाँ, मुँह बानर। मुँह बानर नहीं, अरे हैप्पी न्यू ईयर। फुकौना, मुबारक। हाँ, मुबारक। मुँह बानर नहीं, तोहार मुँह बानर एक तरह हो, हमार ना हो, हमार अच्छा खासा मुँह अरे है। जवन कह जात नया साल में। अरे तो हैप्पी न्यू ईयर। हाँ, हाँ। बुढ़ा हो गेले, पैसा सब नाम। सहूर का ई का जनिया, आनर बानर, अंदर बंदर, उ का जनिया, खाली ई कुल उखिया हम हरिया सब ना जात रहे बे, हैप्पी निहुर, अब खड़ा हो, ई कुल ना जात रहे हम सब, समझे? अब ना जमाना मम्मी, पापा, डैडी, ई कुल होत रहा, हमारे बाबू, दादा, आजा, काका, ई कुल चलत रहा बेटवा। कइला है। और तो कुछ कइला हाँ? नहीं। और का? और का कहे, अब तोहार तक जमाना आ बेटवा, रिंकू, पिंकू, टिंकू, सिंकू, ई कुल चलत बाटे। हमरे सबके दूसर विश्वनाथ, काशीनाथ, राम खेलावन, ई कुल चलत रहा बेटवा रे। हाँ। ई वही जमाने का और जे कह दे केहू के। अच्छा, जा, हम कह देबा। जा, हैप्पी न्यू ईयर। ऐसा ना, ना, हाँ। जा पूरा गांव भर ए माथे से लेके ओ माथे के घूम घूम सबके मालूम है, का कहला है? हैप्पी बानर ना? नहीं, नया साल मुँह बानर। हाँ, नया साल मुँह बानर, उहे सबसे कहिए बा, सबसे ज्यादा अच्छा। नया साल पर सबके बुलाला, जा कहि के आवा। अच्छा, ठीक, ठीक, ठीक। नया साल मुँह बानर याद कह रहे हैं, बिचर हाँ, हाँ, जा, कर, कर, हाँ। हाँ, कुछ कहू है? ए, अरे दतुइन कब मुँह में ना खिलावत है, कुछ देखत हूँ? का देखब रे, जैसा करे खा। भूख लाग, ठंडी लागत, थोड़ हमरे मुँह में पनिया ना गल, अबे चाहिए ना गल, इनके लीला बदे चाहत बुढ़ाई हाँ, में। भीतरे, भीतरे हुर के आई हुई है। का? का त ये तार पतोहिया बड़ा हम बना के दे देला, छौक छौक के हम खा ले। कौड़ा बार दे तू तनी तापे जातू, कोनो पुरान धुरान कपड़े होत लिया तू ओढ़ लेत, बर्दाश्त ना होत, समझू? अरे जा पतोहिया के सेवा मांग के ओढ़ ला, जा। कहाँ होए? पता नहीं कहाँ होए। तोर घड़ियो खुल आज हम का पता ये चीज? का खरीद ना सकत फुकौना बुढ़वा, कैले बुढ़ाई। अरे बड़ी दाही हो दे दे तू हमरे, काहे हम दे दे, हमरे ना ठंडा लगी का? हम कौन से उठे पहले ना? हमरे भूख लाग में। तोरा कहिए ना भूख लगल। अब बर्दाश्त ना होत में। तोरे को अरे राम हो। ए बाबू। अरे, का बिटिया? जी? का ज्योति बिटिया? का बा, अथवा, मतलब दाल चावल तो बना, अथवा सब्जी भात बनाए भइली है। हाँ। तो तोरे बिना का बनाए? तू तो तीत ना खाता बाबा, सीर यो न तोरे। हाँ बिटिया, परेशान रही वही से। हे बाऊ। हे, हम कितना जड़ात ही रे। ए, बूढ़ा बुता लेता खान। बूढ़ा? हाँ, बूढ़ा बुता लेंगे, बूढ़ा का ना ठंडी लगी का? बूढ़ा, बूढ़ा जवान है बूढ़ा जरूर। पावे छमा धोती उतार ले। हाँ? ए बाऊ, हाँ? बताई बनावे गइली ने, हाँ। गैसवा चुकी गइल ने, त लकड़ी वकड़ी के हमारे हिम्मत ना परत है। ऐसा ना है ने? हाँ। अगर तू गैसे बनावे वाली बाटू भाई, तोहार अभ्यास बनी बाटे है, हाँ। तो अगर चूल्हा पे बनावे वाली हमार बुढ़िया बनाई ले तो बहुत बढ़िया। का बुढ़िया बना ले? हाँ, लकड़ी उकड़ी लेके बार से। अरे का? जिनके माना कलछुल के ले हाथ जा रहा, तो बहुत बनौली खियौली, पतो अगले पतो बनाव, हम ना बनाई। अरे तू परी लकड़ी पे नाई कभो बने, तू पुरान बनवार बात। हाँ, तो हमहू बनौली तो बनौली, हमरो आदत छूट गल 5 साल से। तो समय है इनका बनाओ खियाओ। हाँ, तो तोहार ना समान है, तू जा चूल्हा लकड़ी पे सीखा। अच्छा, ए बाबू, ई सौतेलीपन के व्यवहार दिखाई देती ना, अपन अपने होनी। अरे बिटिया। काहे तू ना माया, तू ना लड़ सकत है, तोरे तरह ही ने। है? कहा? जब बनाओ। के? जब खाना बनल, जब पतोहिया ना बनाया। हम ना बनाई। बतावा, तू इनके तरे आवे लायक रहा, लोगन हट्टी कट्टी लवंडिया, तू ना बोल सकत है? हाँ, हमार उमर में भैया, कम से कम 16 साल, 18 साल के लड़का बियाह करे के चाहिए। हाँ। हम ये बुढ़वा के आ गइली, हमार किस्मत फूट गई। जे कइ ले, जे कइ ले, जे कवन मिलतो ना हन की का मिला के फंसा ले। जे कइ ले, हम हो का के बूढ़ सूढ़ हेर ले बापू। तोके बूढ़ा मिली, तू यही से ना हम कहली, मेरे माई बाप के आँख फूटल, धन दौलत देके कह देना बूढ़े के, ए कुत्ता ना हमार कौनो शौक पूरा ना करत बा, बुढ़ाई में जाई खरियाने में सुती, हम घरे में अकेले रह। काहे के ना पूरा करता है? का तू का पूरा करता है? झंखाता हूँ तू अपने रास्ते रह, हम अपने रास्ते रही। तोके देखते घिन बराला बुढ़वा। ना होए। कहिया मरबे तो मर जाइबे, दूसरे के चल जाई। अरे बिटिया सुना, रजाई फजाई ढंग सुनाई बाटे है। अब चला वही नहीं खटियो जवन अम्मा दो, लेके अइला इनके दोंगवा के, तो रजइया गद्दवा कहाँ है बक्सा में रखले, कदे नइका निकारे, काहे तू पुन्ना ओढ़त है? तो हम ओढ़ब के ना दे। ना निकालते, तब हमरे लगे, हमरे ही का आए रहे का कर तोरे की हाल है? हमार माई बहू हम देले है। Happy new year, happy new year, मतलब नया साल मुबारक अम्मा, नया साल मुबारक बाबू, हाँ। कहूँ बोला अम्मा के। हाँ, हैप्पी न्यू ईयर, मुँह बानर। फुकौरा रे, तोर मुँह बानर है, तो बानर है, तोर माई बानर है, तोर बेटिया पतोह बानर है, हम के कब तो देखब तोर हे अम्मा। बानर है। बानर ना, उनका मतलब नया साल मुबारक। तो मुबारक कहा तो कहते मुँह बानर, मुँह बानर, हम बानर है ना? ज्योति बिटिया पढ़े लिखे ना बाटी जानो। हाँ, रहरिया कॉलेज में जब पढ़े के उम्र रहल, रहरिया कॉलेज में पढ़त रहल तो। ए बाबू। ए बाबू, सुना। ले। हाँ, मर जो मैया फुकौना। खाए भाई ने। कहिया मरबे त मर तब ना खा, त चल बनौबे तब खा, पतोहिया मार गैस से बनवा त गैस चुके बाटे त चल। ना बनाई तो के खैले बिना मार नहीं। हाँ, हम हई बाऊ। तो जा खिया दे बाऊ। जा मेहर बन जा। सब तेली, सब तेली ही होत बेटिया। और का बूढ़े के रहब त मरते हम दूसरे के जाई। के मरे? उसे चली ताई। वो तो चली जा। करे जाबू ना, ओकर ढोलवा दबाए के मार जाबू। अरे तो तू कहिया जहिया मरबा तब ना, तोके जियत ना जाबू। कहा अरे हल्ला मत करा, सुना, सुना, कैसे लखा तू? ए बाबू, पहले बात सुन, बड़की चाची हमें ना का तो ए बेटी है। और टेड़का, टेड़का बा जवन खाद 5 रुपया मैगिया जवन होला, का होला? हाँ, मौगी। मौगी मतलब मेहर। हाँ? मेघी मेघा ना कही जाला, मौगी मतलब मेहर, मैगी। तो बड़की चाची लिए एक मैगी बनल है, भेजवौनी है हम, ठीक है, नया साल पे। अच्छा। तो चला दू दू रोटी खा ले लोगन ने। देखा, ये चाहे तोसे ज्यादा ये मानत, ये खा ले, जा पतोह के हाथ खा फुकौनो, कबो हमरा हाथ तार ना भरल ना भरी। कहाँ खियावत है कचौदा राड़? ए कचौदा तो के खियाइबो ना करब। तू ही मुँहे में तो करत, करत। सरापत है कि तू मर जो, कैसो मर जो, तोके फुकले। तोर साथ जल्दी ये छूटे। कहिया छूटी भगवान, कहिया पूरब से पछू हुइया भगवान। मर जाते तेखे पटरियाए बाटे मुँह के ले आए। का? भले आठवां दसवां आए है। का? का आठवां दसवां? का गैया भैंस बियाई लो, का आठवां दसवां ह? ई ना। हाँ। अगर तू हमार सग मेहरारू होतू, पहले वाली बियाही होतू, तो कांपत ही उड़ाए दे होतू पगला। हाँ, तो सग मेहरारू ना है, दूसर मेहरारू है ना, तो दूसरी आँखी के पुतरी होनी, कबो फुकौनू तू हम देला, न लिपस्टिक लिया के देला, न काजल लिया के देला, न टिकुली लिया के देला, न साड़ी लिया के देला, न चूड़ी लिया के देला। फुकौनू तू खाली मेहरारू के बस देखला कि कैसे तैयार देत बा, हम ना देत है, कमन देत बा। अरे देत होई कोई ना, जैसे जमन देत होई, राखे होई तो के। का? कहा तही कि हम जब तुम्हें रखे तो ना रखबे तो केहू रखबे करी ना, एमा कौन बड़ी सा बात हुए, एमा दूर है का हुए? बुढ़ाई केहू के लेके रहा। लियावे चाहे, हे भगवान, अगर एक कतौ गइन, कौनो के संगे गइन, इनका हम इनकर रहा भारी कह देब, हम पिछवा, पिछवा साया के तरह रह। ऐसे मार, साया, साया रहबा। साया के तरह लगा रहब हम। हम तो सही सावा लीबा तो बिलुजुआ के लिए आई। एक बात जान ले। का? अरे तोहार पति परमेश्वर रही हमार आरती बाबा जी का घंटा है, पति परमेश्वर जब रहला तब रहला, अब बाबा जी का टुल्लू है। ए अम्मा बाऊ, हाँ? का लड़ा था तोरा नेउरन के नहीं अइबा खाबा? अरे, हे कंचौदी लड़ा हे कंचौदवा के खिया। कोढ़निया। कंचौदवा के, कोढ़निया के, कुत्तवा के बने एकर भाई बाप मर जा। नया साल का लड़ा था सब जने? नया साल कहा तही है कि नया साल मोहबानर का बिगड़ जात बाटे ने, बतावा। अरे रावण, अब तोहई ना छोड़ब, जहाँ रहबू वहीं रहब, साया तरह के चिपका रहा, देखी के सार आवत है जेकरे संगे तू प्यार मोहब्बत करे चाहत हो, काट ने आब वहीं, समझू? हे ऊपर वाले, तनके नीचे वाले के ख्याल करता, नए साल में नया माल मिले तो एका छोड़ देइत, हम खुदे लात मार के का हटाए देइत। हाँ, हाँ, कतौ मिल जात भगवान बढ़िया। चली देखी कौनो के जान पटरी आया जाए। बाऊ! अरे का बिटिया? अब निकल ले है। हाँ, निकाले हो? हाँ। निकाले रहो, आवत है, अरे राम। छुट्टी होइ गई स्कूल के नया साल के। मम्मी कहे कि बांस इतना बड़ा, हम बांस कैसे लेके जाई घरे? एका फरहु परे टेंगारी उंगारी। अरे राम, इतना नया साल छुट्टी होइ गई, माल वाल एकदम मिलत ना है, नहीं सम्मत। का करी, केका हम हैप्पी न्यू ईयर बोली, का बताई? इतना जाड़ा में हम केकरे लगे जाई, केकरे लगे जाई? माल वाल मिलत ना है निकल। का बे लखिया? का हो? का करत? का करत है कि बांस ले जात रहे घरे। हाँ। हाँ, छुट्टी होइ गई नया साल के स्कूल के। हाँ, छुट्टी तो होइ गया। हाँ, तो तोहार का हाल बा? हमार का हाल बे? नया साल आइ गल, मलवा हमार फोनवे ना करत हो। अच्छा, जेकर बियाह होइ गई का ज्योति के? हाँ, वही। अब ओकर बियाह होइ गई तब का पीछे पड़ा है, मलवा मलवा करत है? अबे तो बियाह हो गल तो का करी? बियाह होइ गई तोहार रह गई। नया साल आ गल तब कम से कम तो फोन तो करे के चाहिए। अरे जब रही तब रही, ओकर शादी होइ गई अब। तो का भले बे, बैठ। बैठ के? यही बैठल जा, का करे का? और? और ठीक बा, ये मालिक बारे में बात करत रहे। हाँ। हाँ। अबे उहे तो हम सोचा थी कि फोन ना हो तो कुछ जुगाड़ उगाड़। जुगाड़ हम कहाँ से बनाई? हमार खुदे ना बनत है। अभी तै तो अपने ही चक्कर में परेशान है। हमारे स्कूल की छुट्टी होइ गई, स्कूल में हमें जाए चाहत रहा। स्कूल में देखात है। के देखात है? मलवन। अच्छा। हाँ। स्कूल में माल देखात है? हाँ, तू तो छोड़ दी पढ़ाई। अबे तब अब हमार उम्र समय हो गल तो छोड़ देली। अब तू शादी ब्याह कर ले। नाही, अब ये शादी ब्याह कर ली। शादी ब्याह कर लेबे तो हमहू के कुछ मजा मिली ना। तोके का मजा मिली बे, बियाह हम करब तो? अरे भौजी चुम्मा मत लेबे कर भाई। ए, देख ला, चुम्मा लेवे जात हन भौजी के। चुम्मा तब ना देबे। अबे जब बियाह होई तब ने। ई बता। हाँ। एक दिन ते अपने भौजी से मिलवा देते ने। अरे भौजी से कैसे मिलवाए? उनका तो बियाह हो गयो बाटे ने। अबे तोरे भौजी से। हमरे भैया भौजी के, हमरे। ए सारे गदहा, तोर भौजी ना है, तोर भैया के मेहररुआ। हाँ, हाँ, है तब। उन्हीं से, उनके एको बहिन होबे करिए। बहिन होई, तू का करबा? हम ना बाटी। अबे त भाई त छोट है ने। अरे बहिन के उनका छोट होई तब। बड़ी होई तब? तब हम काम चला लिए। अरे जा, पाउच में बड़ा धमाका निकल गया। हेलो। हेलो। का हो करेजा? करेजा? हाँ, और बतावा। ए भैया, पीकर पे रखा, पीकर पे। तै का करबे? आई हम सुनी रच के रखा है। अच्छा, ले सुन। हैप्पी न्यू ईयर, करेजा। Happy new year. आउ ठीक है, के बोला था? अरे, उ लकिया सा। अच्छा, हाँ, हाँ, उ तो तोर साथे हमेशा रहला। और बतावा, का होत हउए? आज नया साल अच्छा ना लगत है, एकदम मन गिरल बाटे, समझी में ना आवत है। हर साल तू हमें गिफ्ट लेके आवत, हर साल तू हमसे मिले नैहरे में आवत रहला। यहाँ हमरे समझ में ना आवत, का करी हम, कवन बहाना करी? हैप्पी न्यू ईयर बोला। अरे, कै बारी सारे बोली हैप्पी न्यू ईयर। कहा थी, मन तो हमरो करत रहल हो करेजा। का हो? मिले के। अच्छा, मिले भी ना? अब मिल के का करबा? अरे, का करब, मिलब तोसे प्यार भरी बातें करब, और का? और बतावा? और ठीक हो। Happy new year. Happy new year. Puppy new year. आ? Puppy new year. अच्छा, ई बतावा, हाँ। का करी, कुछ समझ में ना आवत है, इतना ठंडा लगत हउए। तो आवा, गरम कइ दी। कहाँ हम आइब गरम करे के? अरे, तो कत्तो जुगाड़ बतावा, तब हम ही आई। अच्छा, अब ना ले जाए, तो हम वहाँ जाई। हाँ? अच्छा रे, चुप मार के सुन। अच्छा, ई बतावा। हाँ, बोला। नया साल के दिन फोन ना कैला है, तोरे में का बैलेंस अबहीं ना भइल का हो? नाही हो। हाँ। हम कहली अब हम फोनवा करब, बस पता चली और के उठा ली तब, तोहार ससुर उसुर उठा लिए तब हो जाए अनासे दिक्कत। हमार फोन किया ना, तोहार ने नाम सेव कैले ने लो बैटरी के नाम से, तुरंत उ सब उठाइए ना, लो बैटरी बताए तो कहें, "बिट्टी तोर बैटरिया चार्ज ना है, लगाए दे," तब समझ जाब कि तोहार फोन आयल है। अच्छा। हमें का पता रहा लो बैटरी के नाम से सेव करे वहाँ। हम कहली अब फोन कर दी, केहू उठा लेलस, तो तुरंत पकड़ा जाब, तो तोरहू कुटैया हो जाई, हमरो हो जाई। यही मारे तोहार इंतजार करत रही, तू फोन करा तब हम करी। ए जानू हो। का बाबू? कहा थी जौन तोरे घरा वाली बगीचवा हा। हाँ, हमरे घरा बगीचवा हा। वही मिले के व्यवस्था कर तूने। हाँ। तब वहीं आई, हाँ, चदरा अदरा हम ले चली। चुप सारे। की इतना बोलत हो? अरे, वह लखिया। उ चदरा बिछाए के का करिहन? अरे, जनते ना हो, शुरुए साला हरामी हो। हैं? बड़ा सरे खा गई। और काम तो सरे खाइए है। अच्छा। हाँ। तैन दाल लकी से बतियाइ ली। वो स्पीकर पे बोला, सुनत हो। नहीं, हम ऐसे थोड़े बतलाबई। नहीं, अच्छा रे। Hello. Happy New Year. Happy New Year, Happy New Year. आय? Happy new year. निहुर ना, हैप्पी न्यू, नया साल मुबारक हो लकी। और बतावा कैसे बाटा? हम ठीक बाटे, एक चुम्मा दे दे तूने। आय? हट सारे, नहीं तो चुम्मा मांगा था नंबर में। हेलो। हाँ। अरे तू का ई लकिया के चक्कर में पड़ल हो, सारा हरामी हो गल मनबढ़ू। एक काम करा ने, हमहू ये बुढ़ऊ के जाती खाना दे के घासी के बहाने आवत ही ने, तू गाड़ी लेके धीरे धीरे आवा ने, पैदल आवा, ठीक है? नदिया ऊपर कितना दूर हउवे। अरे हम पैदले आवत ही। हाँ, पैदल लकी के लिए। आवत है। हाँ, तो हूँ आवा। चल सारे चले, हाँ। पहले शांत रहो। हाँ। और तब हमरे लिए का लेके अइबा? का, तोरे खातिर गिफ्ट बहुत तगड़ा लेके आई। हाँ, सही में? सही में। तू हमसे का गिफ्ट लेबा? तू हमरे लिए का लेके अइबा? अरे तोरे खातिर बहुत तगड़ा गिफ्ट लेके आई। का लेके अइबा तगड़ा में? अरे बहुत तगड़ा, देखबू तो खुश हो जाइबू। सही में? सही में। अच्छा, सही में बहुत तगड़ा गिफ्ट लेके अइबा? हाँ। चल। और भौजी? हाँ। तू का लेबू? का दीहन? तू का देबू? हम का देब? हम चुम्मा देब। तू कुछ देहू जिन, हमें एक चुम्मा दे देहू। हाँ? चुम्मा दे देहू। अच्छा। पहले हम ले लेता, तू लिहे। तो ना लोगन हया का खटर खटर कैले, हाँ? अरे, हमने नया नदीवा किरवा बैठल लाली हुई बतियावत रही। अच्छा, एक काम करा, हम जल्दी बुढ़ऊ खाना दे देती, फट दे तू निकरा, ठीक है? अब हम तो समय लगा। जब तू निकरा तब फोन करया। अब सुना, हाँ। जवन सड़किया कच्ची ना आइल सैयद बाबा कहिन, हाँ। ओकरे खलवा गड़हवा ना हा, देखत है गड़हवा ने अंदरवा, हाँ, हाँ। वही मिलल जाए। पहले तू सड़की पाए खड़ा रहा, हमरे ले कूद जाबे। का? उहे ले कूद जाबे। सुना, हाँ। का बोल जाला, हम बहुत ठंडायल ही ने, हाँ। ठंडा लगा था, उधरे आया ने, फिर वो सड़के पे इंतजार कर, चाहे हम पहुँचब तब फोन करा, हाँ। चाहे तू पहुँचा तो तू करा, हम पहुँचा तो हम करा, फिर वहीं गड़हा में उतर चलल जाई ने। ठीक है, ठीक है। चला ठीक है, रखत ही ने। ठीक है, जल्दी आया ने। ठीक, बाय बाय बाबू। I love you. हाँ, चुम्मा दे दे। सारे। कहा थी? जरा हमरे लगे आए कि हैं गाजत रहन की अरे, मलवा, मलवा। अब फोन आ गया। सुन, तै चले, हाँ। ठीक हो? तो वहाँ बैठ के देखत रहे, ठीक है ना? हम जब मिले जब, तो अगर केहू आई ने, तो हुआँ हुआँ करके चिल्लाए। नहीं, तू बैठ के देखत रहा। अरे सारे पहले चुप रहा, तू बैठ के देखत रहा, जब हम चुम्मा लेत रहा ना, केहू देखा ना, तो भुक भुक की है। अरे सारे माल हमार की तोर हो? जब तोर माल आई ने, जब तोहू पटा लिए, तब तू, जब तक ये भी मिले, हम चलब, तब हम देखब तय जाए। अरे माल हमारा। हम ना जाब, हट, अरे नहीं ते। अबे पहले बात सुन। हम ना जाब, माल वाल पटवावत ना यार ना। अबे सुन, अगर ओके एको ननद वनद होइए ने। ननद हम का करब? अबे, ओती बड़ी होई तब। अबे छोट है। अगर लिया के आई ने, हाँ। तो तोके पटवा देब। हाँ, हाँ, पटवा दी। हैं? लेकिन हाँ, रोडे पे बैठ के देखत रहे। हाँ। जब केहू आई ने, हाँ। तो हुआँ हुआँ करके चिल्लाए। हाँ, हाँ, ठीक बा। हाँ, चल। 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 चली, काट देने का फिर से फोन लगाई, कहते एक काम करा, सरसोईया मिले तो ठीक करते हैं, उतनिया दिक्कत होई। हाँ, भाई, बाबू चले। हेलो। हाँ। का तू वही बगीचवा के ना, जैसन देखल जाए, वही खलवा मिलल जाए। नहीं तो सुना ने, बताई हाँ। खलवा मिलल जाए। हाँ। हुआँ मिले सरसोईया में, सरसोईया जो नाम रहे, दक्षिण खेतवा जाइए, पहली बार मिले, तू आए, लाला है नदिया किनरवा कहीं। हाँ। उधर सरसोईया, सरसोईया आया, वहीं मिले, ठीक बाटे ने। और रखा थी बाबू बाबा, ठीक है? ठीक है, ठीक। जल्दी निकल, कोशिश कर, ठीक, ठीक। नंबर डिलीट मार दे, बुढ़िया बहुत चेक करे, पढ़े लिखे रही। बाबू हो! का हो? अब हला खाना, अम्मा कहाँ गई नी? आवत है। ए बूढ़ा, बूढ़ा। का बुढ़वा का चिल्लाले दिन भर? अरे तोहार खाना निकला बाटे पगला। हला। ऐसे में तू खा ला, हम ना खा। हाँ? बिल्कुल खाई ले जाना, हमार लीवर कमजोर हो जाला। तू खा। चला ठीक तोही के बाटे। निकला गला, एगो अस्ता पस्ता, उजिया कुजिया। अरे। कुल हम ना खाए, खाली दाल रोटी हम खाइला। जेकरे औकात रहे, उ पचे एक सब पुरवार खाई दे है, आज देखा तो हाँ, टनाटन नहीं। तब बुढ़ा के चीजू के छोहारा हो गईला। अच्छा, ई बता बाबू, आज हाँ। कितना शुभ दिन हउवे, काहे हमेशा झगड़ा करता लोग? 24 घंटा रोज झगड़ा कराला, कट बैठी, आज के दिन शांत रहा। ए बिटिया, जब सब दिन कहे तो आज कैसे चुप रहे? ए नया साल, हाँ, हाँ, फिर ये हो। अरे, एक्कै बतिया, नया साल मुबारक हो। हाँ? सुबह से सठिया गयल, नया साल, नया साल करते करते उबिया गयल। यही नया साल में तू चार गो चैलो तो हल, मरका लाद दे। नया साल बारक हो। बारक हो? हाँ, ना आवत बेटी पढ़े तो लिखे। का जरूरी है कहले का ना आवाला त? अरे कुल लड़के कहा था तमाम कह तो दे। लड़कवे का तो लड़कवा तो जैसन माल पटावा तहू जा पटावा। हे बेटी। का बाबू? करे, तोर माई जब जमाना बिना। हाँ, हाँ, भाई माई मराओ। देखिए तोर माइयो के रखा। ओकर नंबर हमें देबे। का करे के? अरे मान लो, वो कह दे, कह दे हैप्पी न्यू ईयर। अरे जवन आवत तवन कह दे, समझ ले, समझदार हो के। अब से तू हैप्पी न्यू ईयर का बा? बुढ़ाई में, हाँ, बुढ़ाई में इनके जवानी चढ़ल। कह दे नया साल मुबारक हो। मुबारक। मुबारक। हाँ, फिर का मुबारक। यही से शर्म के मारे कत्तो ना जाई एकरे साथे। छोट हो जाबू तू, और छोट हो जाबू। हाँ, तब का, बुढ़ऊ के लेके जाइए, हम जौन बेइज्जती होता बा, होता बा, केहू का नमस्ते करे के, तो केहू का कहला, "जय राम, जय राम, जय राम, जय राम।" ई कौन बात है बुढ़ाई जमाने वो पुरानी बात है, जय राम नमस्कार को पहले चलत रहा। हाँ, अब हाय बाय होला। बाय बाय, टाटा, बाय बाय। ए बाऊ। का? कहत हई, छोटकी चाची ओरी गावे जाए के रहा, त के जात हो गावे? ये जाई। अच्छा। ये सिंगर है ना? हाँ। ये हमार मेहरारू सीमा सिंगर है। हाँ, ये ढोलक बजाओ ना, हम गाना गाइला। हाँ, हमें भंगुए बनाई दे है। आ, का? हम कहा तही बहुत बढ़िया गावत के बरही होत, बर्थडे होत बिट्टी ने, ये जात है। ए बाबू। हाँ? जल्दी करी नहीं दी। ए बाबू, जाई सरसोईया खेतवा में, तो हरियर उपाड़ देई, तो लन गावे जाते हैं, तू कतो घूम, अगर चल जाओ चौराहा पे। ऐसा ना है, गावे जे है, 2 घंटा बिना के पंचायती जात है, समझू? ए बाबू, जाई। नहीं रे, घना के रहे? अब जाए दा, दुल्हन पले न का करी, घर में सुधर गइले, काम धंधा करे दा बे के। का अभी सुधर गई बाटे, काम तो कब हम कहे ना, का बाहर अरे काम अब करी ना, हो सकल अब सुधर गइलो काम करे तो। हो सके, का करबे? जाब घास वास उपारब और का करबे? घास वास? हाँ, घास लियाइब ना थुआ बिना। बकरियन। बकरियन बिना। अब तक तो ना अच्छा, जात रहल। रोज ना जात रहल, आज कौन चीज करे बड़ी घास करवैया हो गेल? उ तो कबो घास ना कइले रहल। अब कैसा पूछा था कि तू गावा जा, ये गावा जा, ये तू बाहर कतक जाबे? ए, हमार मलवा इंतजार करत हो, एन्ने बड़ा बेला होई है। आयल न रहलो तो आयल नहीं है। और के दुल्हन बल्हन बा पूछबा करी भाई। कुछ कहे का? कुछ ना बाऊ, चाची उची गए खांची लेके, हमहू जाबू पाल लिया, आखिर में बताओ बुढ़ौती के समय है, तू जाबा ओबे ढंगड़िया जाबा नदी किनारे। सही है कहत बाटा। अच्छा, हम कहे तो कहते जे घास उपार। सुना, अब हो सकला अपन चेत, अपन घर दुआर चेत, अपन छेड़ बकरी चेत। चेत लिए तो बढ़िया जे है। एकलौती है इने। हाँ, तब बहुत तो बढ़िया। जाए। लेकिन बेटिया का तब लम्बे जे जा, जानू। हाँ, अपने खेते से बाहरे मत जाऊ ज्यादा। जुग जमाना जरत है, एक तब एक बाहरे निकली ना आए, आज निकलत हूँ तो थोड़के दूरी में अपन खोट खाट के चली आओ, थोड़ कमाई खाए हम आओ तो ले आए खोट, लेकिन ऐसे ना जाए दे। कैसन? एक शर्त पे जाए दे। देखा तू अम्मा, ई हमसे शर्त रखत है। अब भाई तो हम का कर, हमार तो दूसर नाम होई गल, का हमार का शर्त रखत ही तब जाए दे, न तू रहत बोकरी मर जही हमार चले। बोला शर्तिया, काहे ना पूरा करब? अपने माई के देवाए देबे। का? नंबरवा। देखा तू अम्मा, तनी भर तुहे डेरात ना हम। का हम डेराई? ए, का डेरात पगली, नंबरवा, नंबरवा, का दे नंबरवा देवाए दे तई। नंबर? हाँ, हाँ। माई के नंबर ओकरे का करबा? अरे हमार समझी नहीं बातचीत करब। जानो? हाँ, नंबरवा ऐसे 769411000। 10 ठे 0। डबल 96 और 10 ठे 20। 10 ठे 0, डबल 10 ठे 20। हाँ, खिसियानबे। आ? खिसियानबे। हाँ, खिसियानबे, बानबे, छिनारबे, ये कुल है। अच्छा, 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 ठीक है। छिनारबे, धरानबे, पकड़ानबे, हाँ, ये कुल नंबर। हाँ। ए बाबू जाई। बहुत उतलान गए, काहे करे तैयार? अरे बाबू, घाम हो जाए ना आखिर में, अब फेशियल ठंडिया में कौन घाम के लगा? घाम फेशियल करो ले बाबू। अपने बूढ़ा पूछ ले, बिहान कौनो बात होत कहीं की। नहीं, बिहान कौन बात? ऐसा ना, हम चलत हईला। अरे राम रे राम। हम चलत तोरे साथ। अरे अम्मा हो, हम नान के हई ना बाबू, सियार उठा ले जात है। चल तो के खेतवा में हम तू पार ले, तू घरे आ तो हम गावत जा। नहीं, बेटा लेटे जा। नहीं, तू जा गावा, हम जात है, हम जात है, खेत कियारी रहा। हम अपने माई का नंबर तुम्हें देवाए देब। हाँ। अम्मा के हमरे साथे मत भेजा, वहाँ हम जाब नहीं तो आराम से गाय ओय के उपारब, हमें अम्मा के साथे डर लगे ले। अच्छा, जात है। अरे, कौनो बात हो तो हम चली वहीं बैठे रहा। नहीं, नहीं, नहीं। अम्मा, तू का करे? अब तू जा गाय ना छिए, हम उधर जाइता है गावा ना, हम तो सोचे चली तोरे सथवा करत, दुलही पले नु खेतवा में जइबू, डेरा में रह जइबू तो। आओ जाई। जा, जा तई। लेकिन देवाई दे अपने मम्मी को हाँ, नंबर ना। कैसे? गाँव देश के जाही तब एक बात ही कर तू। का? ऐसा कर। का? तू जा गावे। हाँ। गाय ओय के जल्दी चली आओ, जानू। अच्छा। अब आज चल बगीचे में लकड़ी सकड़ी बाना, ठंडी के महीने बाटे, ये सब मत देखत है, कौड़ा सौड़ा अपने घरे बार के बैठब ठीक बाटे, केहू घरे जाब ना ठीक बाटे, तू ऐसे ही आवा तब चली बगीचवा में। लकड़ी सकड़ी तोड़ी, पेड़वा झुरन का कुल तोड़ ले जात है, कवन हाँ, ऐसा में तू बगीचा में चला, हाँ। तो हम आवत हई, जाती तो दू ठे गाना गाई, फटक से आ जाओ। हाँ, जल्दी कर, तो कह दे। आधा तो होई गल होई। कह दे जो, हाँ, हाँ, कर दे, हमार बुढ़ऊ इंतजार करत हैं, हाँ। बगीचा में लकड़ी तोड़े बदे। काज ना बुढ़ऊ ना राजा कह देवा करे। हाँ, राजा ना कर मुँहवा बा। बतावा। हम देबो, वो तब चला, हम चला बोलब ना, नाही। अरे चल सारे, पहले काली तो ने। हम तीन ठे लेबै। अरे का लेबे तीन ठे? चुमवा। ए सारे, ओकर कोनो ननद होइए तो तू काली ने व्यवस्था करा दे। नहीं, नहीं। हाँ। पहले हमें चुमा चाहे तब आई। पहले चलबे सारे कि पहले चुमवा चाही तोके? जब पहुँचबा तब। हाँ, चल। हाँ, चला। सुन। हाँ? चूहा निकला बिल से। आपको हैप्पी न्यू ईयर दिल से। हाँ। हाँ, ख्याल हो गया हमारे। ख्याल हो गल ने? अब ना देबा तो तब बताई देबो। तब तोरे में जाई बिल से। नहीं, तो बिल से ना जाए तब। अरे चल। हम ना जाबे, हम ना जाबे, निकल भाई हम। देबा ना, बहकावत है। अरे नहीं, सारे चलबे। बहकावत है, हम ना नहीं, जाबे। बहकावत नहीं, चल। नहीं। चल, चल, चल। बहकावत है ना? नहीं रे। अब ना देबा तब? दियाई ने। तू को कहे को। अब ना देबा ना, कि वो आवत रहे ना, हूँ हाँ ना करब तब, बता देत हई। नहीं, कहे है हम लिया के आवे के। हाँ। लिया के आई के उतने, तो ओके ले चल जाए झड़िया में। हाँ, तब, हाँ। तब आ जाए कौनो, कौनो आ जाए, तोरे ना देही। अरे नहीं तो पहले चलत ना हो। हाँ, चला। चल, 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 चल। अरे राम रे, ये देखा बुढ़िया कहा थी बूढ़ा हमार कि रोज कहा थी ना रहा है, कैसन का बोल जाला कि आज कैसन फैया थिया। हमार करेजा मिले आइन हैप्पी न्यू ईयर, कितना दिन के बाद हे ऊपर वाले कृपा करे कि मिलने में कौनो बाधा ना आवे। और चलब ने तुरंते उनसे चलत ही मिलब और कह दे I love you सोना। हमरे आदमी सुख ना मिले, जौन हमार बॉयफ्रेंड सुख दे देना। नया साल में भगवान हम मिल ले, बड़ा अच्छा करी। अब बूढ़ा गईनी गावे, बुढ़ऊ पता नहीं कहाँ हुआ, एक से भागल भागल से आए। एक काम कर, जैसन देखब, बगीचा में मिल लेब, नहीं तो उनके फोन करब, चलब सरसोईया ओरी मिल लेब ने। चली तुरंते, काहे कि समय होत हुआ, नहीं तो आइ गल हुई। जल्दी, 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 जल्दी चली। हे, लेकिन वह पहुँचा, हमरे लिए गिफ्ट लेके आयल होंगन, तब उनके नया साल में का कहा, कुछ समझी में ना आया है। हाँ, गाय दूध देती है लात मार मार के, और पता नहीं कैसे नया साल मुबारक, हमरे अइबे ना करेला, वो हम कहते happy new year, happy new year बोल दे। अब पता नहीं अपने तो अपने ई पचारा लखिया करी का करी लिया का, कत्तो हमरे माई बाबू से बताए ना, लेकिन इनकर चमचा हा बताई का है। और अब का इनसे कह दे कि एक ही यहीं छोड़ दे, चला उधर सरसों वरी मिल लेवल जाए। जब मिलब ने का बताई यार, बहुत यार हमार माई बाप का से ये, इन्हें से बियाह करा देल होते ना, उसे का मतलब जार बिरादर से प्यार त करत रहने, मानत त रहने इतना, लेकिन हमार माई बाप बहुत निर्दयी हो। बूढ़ा 2 घंटा लगइहैं नाचे में, बुढ़ऊ 1 घंटा लगइहैं चौराहा पे, तब तक पता नहीं कहाँ से कहाँ जाई। जल्दी जल्दी चली। चल, चल, हाँ, चल। हाँ, चला, चला। दुल्हा के नाक में सजा है, हमें वैसे लिया चला है। अरे सर, का सजा है? देख, पुराना पैंट पहने, और फटा जूता पहने। हाँ। फौजी गढ़ावा बहुत गहिल बा। का? उहाई गढ़ावा बहुत गहिल बा। कहाँ गढ़ा बे? अरे जानत ना यार, जेमे तू मिले जात हा गढ़ावा में। अच्छा, हाँ, ऊ गढ़ही अबे, गढ़ा ना हो, गढ़ही हाँ, वही गढ़ही है। बहुत गहिल भैया। का? वहाँ जाबा पहले का करबा? तै का करबे जान के सारे? तै खाली बस साथे चल, और जब केहू आई खाली हुआ हुआ करे, बस। तब जा हमार आवा अपन, उहे हम जाब, हम ना जाब, हम जाबन करब, जा। अच्छा, तू जा। अरे। हम बता दे तोरे बाबू से। अबे नहीं, पहले जब हुआ हम हुआ लिया जाब, हमें हुआ हुआ करे भी ने, और अपने त पता न का का करबे, बताऊ तो नहीं है। अबे त भाई कुछ कैली ना, अबे कुछ भयल ना, कोनो मुलाकात ना भल, तब तक कैसे बता दी का का कैली? तब कुछ त अंदाजा होए कि ए भैया। का? अच्छा, ये बतावा, गिफ्टवा का देबा? बतावा, कुछ बतावा ना है, हम बता देब तोहरे घरे। अरे सारे, गिफ्टवा तो हम ले लही है। हाँ, कैसे देबा? अरे, वह तो सोचत ही, साले कैसे देई? अरे, डर लगत है, इतना दिन बाद मिलत ही। अरे, कुछ अभ्यास कर ले, ना है, तुम्हें जावा चौपट कर देबा, तब हमार काम बन जाए। सही में? हाँ, तब हम लिया चला जाब। सारे तो बस लिया के चला जाब, चुम्मा दिया तो बस, और कुछो ना। तो बतावा, पहले कैसे गिफ्टवा देबा? बताओ, कैसे देई? कैसे गिफ्टवा देबा, बतावा? फूल लिया ली। कैसे देबा का? टाइप करे, I love you जानू। अरे, I love you करेजा। हट। ऐसे हो कहीं। उ कहीं तता का करे का? अरे, ऐसे अभ्यास करवावत रहे भाव, जा चौपट कर देबा तू ही। नहीं तो उनसे हम बढ़िया से कहिने ऐसे। I love you मेरी जान, हैप्पी न्यू ईयर। हाँ, हैप्पी न्यू ईयर। नहीं, निहुर का मतलब का होला? मतलब निहुरा। हाँ, तू निहुरा है तो ना निहुरी। नहीं, तो हम निहुरा थोड़ी। अच्छा, तू खड़े रह बस। हम ऐसे, ऐसे कह के देब ने। हाँ, अच्छा। हाँ। हाँ, तब चुम्मो देबे कि नहीं? अबे सर, चल चुम्मो दिवा देब ने, कोनो कहे लिया का लूँ तो पहले। बहुत बढ़िया महकत मलवा हमार, जल्दी से आ जा, मिल लेई। हाँ, हमरे लेते यहीं ठीक है रहे, चुम्मा उम्मा ले ले, हमहू काम हो जाए हमारा। हाँ। ओकरे बाद तब शादी ब्याह कर ली। जल्दी करे जाना। हाँ। अच्छा। अरे सारे कोरोना वरोना फैला देत है। अबे देहली है ना, तब तक महके लगी बे। का महके लगी? फुलवा। अरे तो महकते ही बाटे। अरे तो उ जौन तो छींका तो उसे महके लगी। एक हमू दे देता, हमू दे देते छींक के। अबे हम एके पैक कराई, देखा तो यहाँ टेप लगल हो। टेप को निकाल दे। नहीं तो पूरा सेट आवाला ने। हमार काम अगर बिगड़ जाए तब जाने रहा। तो समझत ना है। हाँ। अब चल, चलल जाए। हाँ। हैं? हाँ। ये देरी हो जाए, पता चले वो अगोरत अगोरत चल जाए तब। हाँ, जाने। हाँ। सही कहा था। ओके घरों वाले आ सकने ने। हाँ। ओके घरे ला है। चला, चला। हाँ, चल। चुम्मा दिवा दे के। हाँ। अरे राम रे राम, आए त गए। अब पता न कितना समय लगावत हैं, ना चाहिए उनके आई, दिमाग खराब कइले हुवन। का बोल जाला, आवतन ने। अरे फोन बता। हेलो। हाँ, कहाँ हऊ? उ दक्षिण वाला जवन बगीचा वाली गढ़ावा ना, फर्स्ट वाला। हाँ, हाँ। फर्स्ट वाला जब पहले आला ला, तोरे बुआ की तरह ना, ये घरवा ने। हाँ, हाँ। ई गढ़ावा के निचवा है ने। ठीक है, ठीक है। निचवा है, खिलबिलिया के निचवा है, तनी जल्दी करा, जल्दी और कोशिश करा ना, जल्दी। बस आई गली, आई गली, तू उहे पूछे। रखा, रखा। ठीक। काम करी, चली आई बैठल रही, आई पे करिया, आई है तो ओकरे बाद मिला, ओकरे बाद जब मिलब ने, तब मिलने के बाद कह दो, "करेजा, I love you." हाँ, करेजा। I love you. I love you. Happy New Year. Happy New Year, Happy New Year. क्या सुगंध है फूल में। तू चार चौपटा लकिया के लेके आले है, कतो खड़ा करौले है ना, का काले है उसे? अबे, अबे सारे। अरे, भैया कुछ किया? अबे सारे, अबे तो देता रहली है। देत रहा? हाँ। हम चुम्मा देही ना पूछे। अरे सारे, अबे फूल देत रहली है। अरे। अबे फूल देत, जा, जा, वहीं, जा, वहीं देख। लागत दे देही। हाँ, हाँ, जा, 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 जा। हाँ, जात हई हम। जा, जा, जा। और सुन, केहू आई ने तो हुआ, हुआ करे। ठीक बा। हाँ। ए, बताई ने, हाँ। अब एक खे तौले चुम्मा दा, और केहू आई तो हूँ, हूँ करे। हुआ, हुआ। केहू आई के का? देख के आई का? नहीं, केहू ना आया ना। देख के आई, हाँ, कहीं। हाँ, जा देखा, केहू आवत का, ओकर किन जा, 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 जा। अरे बाप रे, हुआ, हुआ, हुआ। आ, जल्दी आया। हुआ, हुआ, पता नहीं कुछ केहन कि ना, हम कहीं। अरे, कहाँ से? हाँ? के आए? हाँ, देखत है? हाँ। घर रोज बाटे हैं। सारे घर रोज बुद्धि काहे रहली कि आदमी आई तो बताए। अरे, आदमी कहे रहा, कुल चीज कह रहा कि वो आवे। अरे, नाही, हम कह रही, साले खाली जब कोनो आदमी दिखाई दी है, हाँ। तब चिल्लाए। जानवर थोड़ी आज पकड़त हमें। अच्छा। इंसान आदमी पकड़िए ने, हाँ। आदमी या मेहरारू कोनो ये तब चिल्लाए। ठीक बात है। ठीक हो ने? हाँ। हुआ, हाँ। हुआ। हाँ। हाँ। सियार में जैसे लगे कि ई जंगलवा में सियार हो, हाँ। तो चिल्लात हो। ठीक हो? हाँ। अब हम जात ही। अब दोबारा ऐसे मत चिल्लाए, जब कोनो इंसान, ये मतलब आदमी या मेहरारू तब चिल्लाए, ठीक हो ने? चुम्मा बता दी हमका दे दे। अरे, अरे हाँ, एक अबे गला लेने। हाँ। तब? थोड़ा कह दियो। हाँ, ठीक, हम जाते हैं। ठीक बा। हुआ, हुआ करब आराम से। हाँ। हुआ, हुआ। अरे राम रे, जल्दी से मिले तो कुछ कहबो ना करे, दिमाग खराब होता। अरे, अरे भैया। और बतावा? अरे, उस सरवा का बताई? कौन होत रहा ने? अरे, लिल्ली गैया रहा है। गाय के देख के हुआ हुआ करत रहा है। हाँ, ओके सारे समझा अपने तो मिले अइबो करे, वहीं पाँच और पाँच हाथ के लेकर बड़ा दिमाग खराब होता, बताई देती है। का बताई? सुना, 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 सुना। हाँ। ओके का कहले है, मतलब केहू आई आदमी त कैसे करी? जब ओके कहली कि कौनो आदमी आई है, हाँ। तो हुआ, हुआ, हुआ करी। उ तुहे चिढ़ावे के नाते हुआ, हुआ कहले, हमार जियरे सुखाई गल। वो सोचेस नहीं कि हो गल होई, अब जल्दी भाग चली घरे। का होई गल होई? अरे भाई, हमन के मिलन। अच्छा, ई बतावा, हाँ। हमार आदमी हम मानते ना, कम से कम तू ही माना। अरे हमार करेजा, तुम्हें इतना मानी ला तो। का थी? बोला। का का देबा? का का लेबू? आज हमने हाँ। बहुत खुशी है, बहुत मिले बिना तोसे 2 साल हो गए, बहुत कोशिश कैले रहली, अब जाके तोसे मिलली है। लेकिन ई बता कैसे कैसे आया नदिया किनारवा कहीं तू? पहले देखा नैया बैठली है। कै रुपया ले ले से? एको पैसा ना देली है। वो तोर गुंडागर्दी छूटल ना हवे। गुंडागर्दी ना। हाँ। वो देखे से कहा तो भैया का कैसन बड़े दिन बाद जाते, हम कहली यार जात रहली काम रहले। हाँ। कहा तो चलावा, हम वही परवा चलत ही। हाँ। तो वो आयल है। हाँ। तो एक नैया बैठ के चली लिए। सही में ढीठे से। नहीं, लखिया बड़ा सियान होइ गया। ओ माल ओल है ना को? ए, सारे माल होते तो हमरे गाड़ी पीछे पीछे घूमत। तो तू का शर्त लगा के लेके आयल है का ओके? नहीं, शर्त ना लगा के लेके आयल। हाँ, कहत है। हाँ। तब और बतावा, हाल चाल सब कुछ ठीक ठाक है ना? तब ओकर और ठीक है। हाँ, हाँ, आ का ठीक ठाक है? एकदम बस कुल बढ़िया है। एक चुम्मा ना। हाँ, ने? कैसन हमारे कनवा के खोदत है तू? कहाँ खोदत ही हो? अच्छा, ठीक है। तू बुला के काहे लेबे बोली? तब तू हमारे साथे हमेशा, अब आई ने, ओला बूढ़ा के 1 घंटा लगी, तब तक तू हमरे लगे बैठल रहा ने। ना! ना! अरे, सरवा वैसे चिल्लात है। औ पागल हो। चला ठीक करो। बतावा, वो फट पर जा, पंचायत बतावा। अब यह बोला के लिया जाता है, जब तोहरा समाज झगड़ा कर लेता है, तो हमें का बोला है? इतना दिन चौधरियाना के, अब दिन भर के बाटे पंचायती संचायती में यह काम धरता ही। अब एक जनी जवन बाटे है, गई यही न गावे, गावे गए कहाँ आ जाब। खैर, मैं मान लो थोड़ के लेट आए, तो उन्हें जब मार झगड़ा हो गए, तो हमें का कह सके थे? बतावा। अरे, जब अब कभऊ आई ही ने, तो बताओ बिना सबके कि पंचायत का होत है, अब पंचन के सम्मान कैसे दिया जात, पंच परमेश्वर बराबर होत है। अरे अघाई गइल ना हो, अघाई गइल ना, अब ना जइबे करे पंचायत जिया, अघाई गइल ना। अरे अघाई गइल ना हो, अघाई गइल ना, अब ना कतौ करब पंचायत जिया, अघाई गइल ना। हमें हर गावत है, जनी गई ही गावई। अब तोरा ना बगलियो बैठल अइला। आ गऊ? आ गइली, हाँ। ऐसन कर तू। का? तोहा जो है, तो हमहू गए पंचायतिया मार हो गए। जहाँ जाला तहाँ मारा प होला। हाँ? जहाँ जाला तहाँ मारा प होला। अरे, ततना बढ़िया बोली थे ना, हम खर बोली थे। का भयल? भाव का, हम उन्हें समझावत ही तो कहाँ ई बात ना मानब, कहाँ खूंटा है गाड़ब, हम कहे खूंटा है गाड़ब, तनका इतना जात बाटे, ये कैसे गाड़ब, तू अपने में गाड़ा। सही बात। यही में मार होई गई। हाँ। अरे, हमहू 2 मिनट रपट लेहे रहन। हाँ, तो मेहरारू कहता तनी मराल जी, पता ठीक हो रही जौने दिन मेहरारू मरते तब ते ठीक है रहा। पंचायतिया करब छूट जाई, अपने घर के पंचायत ना फरिया सकत, दूसरे घर के पंचायत फरिया जा दे, वो पंचायती में जाते। का? चल तू तनी बगइचवा में लकड़िए तोड़ ले, जवन झुरा झुरा ठहिया बाटे, कुछ तोड़ ले जात है। का अरे, अरे, का भले? बड़की मम्मी हो। का? ता पता ये ना हो? हाँ, हाँ। एक मिनट गुलाब फूल के देता है, अब ऐसे, ऐसे टाका चलत है। हाँ। अच्छा, मैं गुलाब का फूल देता, ऐसे, ऐसे टाका चलता। हाँ। यही मतलब और, माई गई और कुछ, और कुछ। ऐसे फूल देता ना, ऐसे, ऐसे। फूल देता ना? हाँ। ऐसे, ऐसे? हाँ। ऐसे, ऐसे? हाँ, इन्हें रोआ में चला दिखाई। अरे मोर बापा, यही के बिना उतलाना रहे। वही तो कहा था, ऐसे करना, कहाँ बैठे देखा तो चला देखे कौन कहाँ, कहाँ तू अम्मा जा गावे, बाबू जा पंचायती, चल, हाँ, चल देखे, यही बात है। हम निकले, चल, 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 चल। ए बूढ़ा। का बुढ़वा? ऐसे, ऐसे करे, मतलब चुम्मा लेत रहा, जानता हूँ। अरे फुकौना, जहाँ चल रहे चल, ऐसे, ऐसे चुम्मा का तोरे के मार चल। ए, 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 बच्ची, ते हट जाते, तन के हमारा मन करत है। का? हाँ, मतलब कि उन्हें के मारा चला। हाँ, तो चला तो तुमको चले। अब चला, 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 चला। हाँ बाबू, और बतावा। हुआ, हुआ, हुआ। क्यों होत का? अरे, वैसे ही चिल्लात रहे, देख, बार साला अच्छा, ये बतावा, हाँ। हमने, हम काली है ने, हम एकदम निधड़ा काहे ने, काली जाती है बुढ़ऊ, अथुआ कब लेला घास ऊपर बुढ़ऊ हमार बड़ा विश्वास करे। कहा तो हमार बुढ़िया शंका करत रहा, कहत रहे कि कैसन ही घास वास जात है ऊपर है, है ने? हाँ। हाँ, हाँ। लेकिन का करी? अब बता। और बतावा। और ठीक है, और ठीक है। हमार बुढ़ऊ ने गयल हन पंचायत करे, तू हमसे मिले ला हट। अरे! ई कौन है रे? ई कौन है? के हरे ई पंचायत करके आवत है, आइ गए, वो गाय के आइ गए। तू के है? इन्हें हाँ? हम के है, अरे? बताए तो हैं? हमार लेना बाबू, तो वैसे जो टाका चला रहा, हम ऐसे हथवा मारे, तब वो ना समझ पाइले, हम गिरे बड़ा चली लिए। अच्छा, ए बंटी, ए बंटी, ऐसे कर। तू कहाँ जाते? अब कहाँ जाते? अब कहाँ जाते? अब कहाँ? अरे सरवा, मरात बाटे, हम तो जात ही, भाग जाबे खुदई। हमहू मरा जाब, चुम्मा सुम्मा भाड़ में जाई। का बाबू? बंटी ते लिखे जीते। ए, मारिया। हाँ, तू के है बे? मत के उसे। के है बे तै? तू के है? के है तै? हमसे पूछे तो हम के है? हाँ, तू के? एकर ससुर है ये। एकर ससुर करे, ई भी त जल्दी आ रहे तई, ई भी ना, ई भी त जल्दी आ रहे। चुमो दे, हाँ। हाँ, तो ले ले आ। मार, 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 मार। मिले चुम्मा। अरे, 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 चुम्मा, मिले चुम्मा। अब ले ले, दे, दू ठो तो हूँ। अब आ। अच्छा, ये बताओ, ये बताओ, यही बिना तो जल्दी आ रहे, हम जात है के बोकरी के टेरी तोड़े। अम्मा जा तू गावे। हाँ, का गेलू? अरे बाप रे। हम पंचायती में गए रहे। तो आई लो, गुटुर को कराई लो। पंचायती में गए रहे, मार हो गया, बतावा। ए, अरे। बतावा। ये हो। ये हमार नैहर के यार जैसे प्यार का हैप्पी न्यू ईयर बोले भी ना बोलो। Happy new year. Happy new year. Happy new year. कबे? कबे? करियो बताई? हाँ, हाँ, हाँ। ये खाओ। नहीं। नहीं। ये खाओ। अरे, ओके बांधा के पेड़े में चादर का कर जोड़ देला। जाए दे। जे हमारा है, जे हमरे से गलत कहे बाटे, मान ले तो यही के मारा। तू मारा। मारा। यही मारा, कर, ये कर, अरे? यही बदे आई लली, यही बदे आई लली, बिला बदे। कहाँ बूढ़ा तू जा गावे, तू जा पंचायती में। हम सोचे जिम्मेदारी समझी, हम का पता कि आगे आके लवंडियाबाजी करी। तब ते कहू के जिम्मेदारी समझे, पूरी जिम्मेदारी करे। अच्छा, ये बताओ। हाँ। अरे कंचोदी रड़वा, तई कहे के जब जिम्मेदारी तुम्हारे है, जिम्मेदारी अरे तुम्हारे बा। कंचोदवा, हम का पता कि ई करी, हम ई कुल कैले ही कि जानब? करे? हम ना कैले ही कुल नहीं, ना जानी। क्या रहा तो ना? हाँ, बाबू, बाबू, बाबू। अब ससुर के आ रख ले, ले। अब ले ससुर के आ ले। हाँ, बाबू, बाबू, अरे बाबू, रुका, रुका, अरे बाबू, पहले बात सुना। ऐसे कर, ऐसे कर, यही से हैप्पी न्यू ईयर कह गया था। हाँ, हाँ, बाबा। दे फूल। Happy new year. अरे काका, फुकले घर का इज्जत जाता, तू वाला हैप्पी न्यू ईयर करे, तोरे कहाँ बड़े फुकौना बुढ़ाई में हैप्पी न्यू ईयर मांग के केतना लोग पागल, इज्जत जात हो घरे का। इज्जत जात, इज्जत के धमकाल बाद में रखा, पहले फूल ला, एका फूल ला, ला। अरे बुढ़वा। हाँ? यो बुढ़ाई में के जवानी चढ़त हो। अच्छा, ले रे, ले। हाँ, एक पतोहिया के कर परपोज। कर, ये पतोहिया के। ये बताओ। घरे के इज्जत लूट रहे तई हमारे। का बचला हो, इज्जत धोए के पी गए। हम पंचायती में रहत रहे। हम पंचायती में रहत रहे। अरे भगवान, आपके काहे मारते बुढ़वा? हम का कइले हई? का एकदम, एकदम गुस्सा में लाल हो गया। बुढ़वा पीछे हो गई, मत मार। मत मार बुढ़वा। ये हमार तो इज्जतिया ले ले, हम पंचायती में जात रहे। कहाँ इज्जत लेबो के देखबो ना कइले से इज्जत कहाँ गई? पूरा गाँव भर डंका पिटात हो कि फलाने का पतोहिया मिलत हो। बंटिया जाए केतना लतखोर बात है, थरिया, थरिया गले ले ले से मार पीटत रहन हुआ जाके। तब हमने यही कहे है। तोर औकात कैसे बा? हम सब काहे गुमराह कहे ते कहे बाबू तू जा पंचायती बूढ़ा तू जा गावत आए रहे। बेशर्मी। छेड़ी के टेढ़ी। अरे बाबू। छेड़ी के टेढ़ी तोरे आए रहे तै। का करिए का? का करबा? हाँ, एक हम रख ले। का करबा बाबू, बताई ने। अब बाबू। ये का हम रख ले? मतलब कि बेटो को बुलाई ले? हाँ। हाँ? अरे! आओ। ओए, मोरी माई, ठीक बा। अरे, बुढ़वा, हमके का मार दे, तू गले? कहाँ गए रे? हे भगवान, हम गुस्सा में एकदम पागल हो गए। ए बाबू, ए। हाँ? मन लग रहा, मन लग लइकवा के। के का? ये लइकवा के जमाना में मिले था। बहुत मारे बट्टी बेटवा, तो जना तो समझ से आई गए। अब यहाँ तक बाटे है, आगे जिन बढ़ा बेटवा। ना, हम कौन से बती, तो इस बती ले तू हमार जान रहा, प्राण है बेटवा, हमार बड़ी इज्जत चली जाए, जानता हम सरपंच यही चार जने जाए पंचायत कर दे बेटवा, कतौ बता जी बेटवा। हम कौन से ना बताई? अरे दादा, चला घरे चले जाए, जाए तो पहले। कतौ बता दे। ए बेटवा। हाँ? अरे। तोर गाल चूमत है बेटवा। एके पकड़। तोर गोड़ नहीं, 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 नहीं। एके पहले पकड़ के इतना मार मारता ना। बहुत मार है बेटवा। हम चिमटा निकल ले, लाल कर दे लिखे। ऐसा ना है, अगर ज्यादा मारत तेहने रोही चल रही से पूरा गाँव में 500 जुट गया। चला पहले अपना लइका फोन करे चाहिए। चला ठीक बेटवा। हाँ। बता, हाँ, हाँ, चला घर, नहीं, चला घर, चला।